अरे जिज्जी, गोड़ धरी बड़की जिज्जी, आज तो पतोहिया बड़ निक तैयार होइ के कहाँ जाती है मनई? अरे बहिनी, काउ बताई हो दखिनहा बहिनी, बनी रहा, भगवान बनई रहे बहिनी, दूधो नहा पूतो फला बहिनी, नाती पोता दिन दिन जुड़ा। बहिनी हो, जाती हैं बहिनी ब्यूटी पलरवा, ब्यूटी पलरवा उहे जाती हैं जानियो, ब्यूटी पलरवा जइहें बहिनी। तो का जनी का आए बहिनी, भौआ उआ उहे नचइहें, कानी का बहिनी वैक्स वक्स आए करइहें। यह कुल मने कहत रही कि मम्मी कहिए से हमार चेहरवा के मने मछिया अछिया बाढ़ी है, दढ़िया बढ़िया, उहे बहिनी घोंटा घाई करइहें। अरे जिज्जी, तू रह गऊ नि सढ़रीन मने। बतावा ले, घोंटा घाई कहती है। अरे मने ओका वैक्स कहत जिज्जी, वैक्स कहत है। वह ब्लीच उलीच करइहें मने, वह कुल लीपा पोती क्रीम उरीम लगाए के मने चेहरवा ग्लो आई जाए। काहे करावत यहाँ जिज्जी? अरे ललका चाची, दखिनहा चाची जी नमस्ते। क्या करूँ ना, आप लोग भी मेरे बीच में इंटरफेयर कर ही देती हैं। मैं कितना भी सोचती हूँ कि मेरी और मेरी सासू के माँ के बीच में जब भी प्यार बढ़ता है ना, तो आप लोग जरूर आके टोक मार देती हैं। वो ना, मेरी जब प्रेगनेंसी हुई थी, यानी मेरी डिलीवरी हुई थी ना, तो मेरे चेहरे पे बहुत झुर्रियाँ पड़ गई थी और काफ़ी दिनों से मैंने थ्रेडिंग वगैरह बनवाई नहीं थी, तो इसीलिए ना जा रही हूँ। और चेहरे पे मेरे बहुत ज़्यादा मुहासे उहासे भी हो गए थे, पिंपल्स वगैरह भी निकल आए थे। तो कुछ क्रीम व्रीम लग जाएगी, थोड़ा साफ हो जाएगा, ग्लो आ जाएगा, थोड़ा मसाज करा लूँगी तो थोड़ा सा स्किन जो है वो बढ़िया अच्छे से टाइट हो जाएगी। सारा सब कुछ ढीला ढीला लूज लूज सा हो गया है, इसीलिए जा रही हूँ। लेकिन क्या करूँ, काफ़ी देर से मेरी सासू माँ मेरे को आई हैं बैठाने के लिए, कोई सवारी ही नहीं दिख रही है। क्या करूँ, इसी के मारे मैं बहुत परेशान हूँ। मैं थक गई हूँ, 1 घंटे से थक गई हूँ, क्या करूँ ललका चाची? अरे दुलहिन, सवारी के इंतजार करबू? यह मोड़वा कौनो सवारी ना मिलत। मने भिनौखा तो 8 बजे निकरी होतू तो सवारी वारी मिल जात है। हियाँ कौनो सवारी ना मिलत। हो देखा, हमें लागत है कि कौनो ट्रैक्टर आवत है, वही बैठ लिया बहिनी, अब चली जा है नहीं ता। अरे बहिनी, ललका जे देखे काव कहे मने बनवारी केतना नाव है, बनवारी के पतोहिया ट्रैक्टरे पे जाती है। ट्रैक्टरे पे तो बहिनी ईंटा, मोरंग, बालू, भैंस, गोरू लदी लदी जात बहिनी, हमार पतोहिया कहाँ से बैठ के जाए है? तुहूँ जैसी यहाँ बौरानी। अरे जिज्जी, तो का स्कॉर्पियो पे बैठ के जइहैं? इनके मुँहे स्कॉर्पियो ऐसा है, इतना शर्म लिहाज करिहैं तो फिर ऐसे खड़ी रहा संझवा ले, सवारी टैक्सी ना मिले, जानियो। ऐसा ही चलता है चुनाव, चुनाव, और चुनाव में मने सब गाड़ी वाड़ी बुक होइ गए हैं, रैली में जात ही, और सवारी शिकारी अब उतना मिलत नाही न ऐसा ही, या तो पैदल भाजा जाए के भैया बनवाए के आवा ब्यूटी पार्लर में, साफ सुथरा होई के मने चेहरा ग्लो देख लिया, या तो ट्रैक्टरे पे बैठ जा। मने पहिले के जमाना में मने पुरानी में सब जात ना रहे ट्रैक्टरे पे लदी लदी जौन है मेला उ देखे, नहावन वहावन करे। तुहूँ जैसी यहाँ जिज्जी, होइ गयो 50 साल का, अपना बैठ बैठ जात रहो, पतोहिया घुमौबू स्कॉर्पियो में। हैं जैसी यहाँ, जतना चदरा नहीं वसे ज्यादा गोड़ पसरा। हाँ बहिनी, बतिया फुरे कहती है, लेकिन का करी, अबे बहिनी इनका ट्रैक्टर में बैठा देबे, घरा चलिहैं बहिनी, तो हमहिन का बुदबुदइहैं जानियो, यह मेर के बाटी का करबे करी। नहीं मम्मी, आप बैठा दीजिए, क्योंकि मुझे ना ब्यूटी पार्लर करवाना बहुत ज़्यादा ज़रूरी है। आप मुझे बैठवा दीजिए, चाहे ट्रैक्टर जा रहा हो, चाहे कुछ भी जा रहा हो, लेकिन साथ में आप भी चलना। मैं अकेले ट्रैक्टर में नहीं जाऊँगी, क्योंकि ना मुझे बहुत ज़्यादा शर्म आता है, वो ठक ठक करता रहता है। अरे दुलहिन, हम कहाँ जाबे? 50 साल की उमरिया में हमार दहिया बहिनी ठठाए उठे, ठठाए। हो ललका जिज्जी, अब्बे जइहें सास पतवा ना, तो जान लिया कि इनके जौन है, अब्बे दोनों जनी सास पतवा के ना बम्बू होइ जाए, जौन है एकदम ठक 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 वही थेथा अइहैं ना, तो फिर धड़ाम धनी परिहैं घरे में। जौन बहुत ब्यूटी पार्लर के मजा लिए जाती हैं ना, बस सगरो मजवा निकल आई वही में। हाँ रे, दखिनाही फुरे कहत ही। चल, सास पतवा के पीछे में आग लगाए के अपने सब चलता बनी, है नहीं तो। का बा रे दखिनाही ललकी, तनन भुसुर भुसुर बतियात है सा? चल तननो चल ट्रैक्टर आप सथवा, आव चली। का कहती हैं हो ललका जिज्जी, चलबू? हम तो न जाब, अब हमरे घरे टहल परी बाटे, के जाए इनके दुई जनी के बीचे में। अब बुदबुदा सहित रहे दखिनाही, इतनी देर से तोका देखत है यहाँ। चल, चाट वाट खवा दिया बेकार पत्ता, चल तननो चल, का करबे करबी घरा। हैं, यही बहाने घूमी आइस। करे दखिनाही जिज्जी चाट खवइहैं, चाट, चल। चाट ना छोड़े का है। हम तो भैया जाबे, तोहार मन कहे जा, मन कहे ना जा। हाँ, लेनी तू जा, अपन घरे टहल बूझ करा। चला जिज्जी, जो ललका चलती हैं तो फिर दखिनहा कहाँ पीछे रही है, हमहू चलबे। चलबे जिज्जी, चलबे, काहे ना चलबे? मने जहाँ तू सास पतवा चला हुआँ हमरे सब न रही, तो फिर जग सून है जग। उहे तो तनी देर से कहत ही दुनो जनी माला बैठ के जपत है ना कि हाँ हजूरी भर लिया, तू उनका फुस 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 फुस, तुमका फुस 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 फुस। चला चाट वाट खवाए देबे, का करबू हियाँ घरे बैठ के, हैं? लढ़िया ढकेलबू? चला बैठा ही टाली में, रुकी बाट लिया। मम्मी जी, आप लोग तो बैठ गई, पर मैं ट्रैक्टर में नहीं चढ़ पाऊंगी। मैं साड़ी पहनी हूँ, साड़ी और वो भी फ्री पल्लू ली हूँ, तो मेरे बस की बात नहीं है मम्मी जी, मैं नहीं बैठ पाऊंगी। मेरा सारा प्लान चौपट हो गया मम्मी जी, अब मेरा ब्यूटी पार्लर कैसे होगा? क्या फतार काटो, हैं? खड़ी रहा वहीं जौन है, दिया देखावा। इतनी देर से कहत ही, "आवा बैठा, आवा बैठा।" देखा दखिनाही ललकी सब चढ़ी गई भरे भर। कहत यहाँ धोती पहने, यही मारा कहत रहे, रोजे लुगा पहिना, रोजे आदत डावा, कहूँ आवा जा, लेकिन कहूँ अबू जाबू, त बस उहे जवन है कसी कसी बनियान कस लेबू, आ जवन है पीछे जींस कस लेबू, आ जवन है बस भदेला मटकावत चल देबू। यही नाते कही थी लुगा पहिना, आदत डावा। जा, अब या तो लौटा, आ या तो जवन है उहे पहिन के आवा जींस के पैंट, तब तुमका लइके जाई, हम जींस के पैंट में लइके जाबो, आवा ना। लुगा पहिर के आवत हुआ तो आवा, चढ़ जा, आवा, हाथ हाथ पकड़ लेबे, चढ़ जाबू, आवा। अरे नहीं मम्मी जी, मेरे बस की नहीं है, मैं नहीं चढ़ पाऊंगी सासू माँ, क्या करूं? ए जीजी, ऐसे जब तक नाटक करती हैं मनमनिया ना, हमार तो मन कहता है, जा जीजी, इनका कह दिया जाए, अपन कपड़ा वपड़ा बदल के आवे, तो जौन है बैठे, तब तक हम चला तुम्हें काठी गौनई उनई गाय दिया जीजी। नहीं, नहीं, कह दिया जीजी, सुनाई दिए, ता पतोहिया बड़ा नीक गावत है जीजी, बहुत सुंदर गौनई गावत है। अच्छा दुलहिन, एक ठी गौनई सुनाई दे, तो फिर तुमका पैंटे बुस्टे में लइके चलबे। ठीक है मम्मी जी, ठीक है, वो तो मैं जरूर सुना दूंगी। जब इतना एक गाना गाने से छुटकारा मिल जा रहा है तो क्या मजा है, वाह मेरी सासू माँ। रतिया राजा विदेश चला गए, रतिया राजा विदेश चला गए, ना कुछ कही गए, ना कुछ सुनी गए, ना कुछ कही गए, ना कुछ सुनी गए। रतिया राजा विदेश चला गए। होत भोरे मोरी सासू जी पूछे, होत भोरे मोरी सासू जी पूछे, बहू बेटा कुछ कही गए, बहू बेटा कुछ कही गए। ना कुछ कही गए, ना कुछ सुनी गए, ना कुछ कही गए, ना कुछ सुनी गए। सासू तुहका फूके का कही गए, सासू तुहका मरे का कही गए। रतिया राजा विदेश चला गए। होत भोर मेरी जेठनी जी पूछे, होत भोर मेरी जेठनी जी पूछे, छोटी देवर मोरा कुछ कही गए, छोटी देवर मोरा कुछ कही गए। ना कुछ कही गए, ना कुछ सुनी गए, ना कुछ कही गए, ना कुछ सुनी गए। जेठनी तुमसे अलग रह कही गए, जेठनी तुमसे लगे रह कही गए। रतिया राजा विदेश चला गए। होत भोर मोरी ननदी जी पूछे, होत भोर मोरी ननदी जी पूछे, भाभी भैया कुछ कही गए, भाभी भैया कुछ कही गए। ना कुछ कही गए, ना कुछ सुनी गए, ना कुछ कही गए, ना कुछ सुनी गए। ननदी तुहका विदा करे कही गए, ननदी तुहका विदा करे कही गए। रतिया राजा विदेश चला गए, रतिया राजा विदेश चला गए। अरे वाह दुलहिन वाह, बहुत सुंदर गायु। एकदम बड़की जिज्जी के ऊपर, अपने बुढ़िया के ऊपर गाइस पतोहिया। तुहका दुइ जनी बड़ी मजा आए बा, अब ज्यादा हंसबू त डलिया पर से ढकेलब ना, बहराए परबू। हैं, लेनी जवाना है, जैसे इनके सबके भगवान कहियो पतोहे न दइहैं। अरे, पियान यहाँ के एक ठी बेटवा ना पता लागे तो पतोहिया आए था, तो सगरो झंडा डाउन होए। अबहीं बहुत बड़की जिज्जी के मजा लियती है। अरे जिज्जी, तू जैसी यहाँ माने परे चिढ़ गई, चिढ़ा ना करा जिज्जी। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। और वीडियो पसंद आने पर वीडियो को ज्यादा से ज्यादा अपने रिश्ते और नातेदारी में शेयर करिए। शेयर कर दिया करा भैया वीडियो ना, बड़ी मेहनत लागत लल्ला, शेयर कर दिया करें। हमार भैया, बहनी, दादी, काकी, चाची, नानी, सबका गोड़ छुई के हमार प्रणाम है भाई। हमार अपन प्यार दुलार आशीर्वाद बनाए रहे भाई ललका मोटका दखिनहा के ऊपर, पतोहिया के ऊपर। और आज के गीत गौनई कैसे लाग, कमेंट बॉक्स में जरूर लिख के बताइए। आप सब अगर न लिख के बताइए तो हमें कैसन पता लागे कि हमार गीत गौनई या हमार कॉमेडी वीडियो आप सबका कैसन लागत है। तो चले फिर मिलब एक अगले नई वीडियो में, धमाकेदार वीडियो कॉमेडी के साथ में। तब तक के लिए नमस्कार।